बहिनी, तोहे लोग का खाना अभी तक तैयार भय कि नाई? पंडित लोग आइ गइन, वहाँ आइ गइन पिंडा परावे करती। तब से कहे रहनी नाते कि 2 बजे, 3 बजे उठ जा, जाऊ थोड़ा जल्दी किहो। 100 बाभन नेवता बाटिन, गाँव पूरा पटीदारी बा, सब सपहर नेवता बा, और तोहरे लोग के समझ में ना आया, अबहीं सब्जी भूजती हो। जल्दी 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 हाथ चलाओ, कब पूड़ी छनबू और कब खात जइहें सब पंडित लोग। अरे अम्मा, हम 3 बजे से उठी बाटी, तुहें का लागत बा? अब इतना मनई खाना, अम्मा हो, नाई ढेर तो 400 मनई खाना होत बा, तो टाइम लागत है, तुरंत नाई बन जात। देखा देख केस बार बार बारे बाटी, सब्जी चूर नकचान बा, ज्यादा टाइम नाई लागी। अब बस और पूड़ी छान जाओ और सबका बैठाओ, तब तक वो मर्दन वाला काम ओका करवाओ, पिंडा उंडा पारी जा। जीजी, तनिके हम नमकवा टेस्ट कइली। का जुल्फाहा, तू पगलानी बाटी हो? पहले तू टेस्ट कइ लेबू, फिर वो बभनन का जूठ खवाइबू। तोहर दिमाग खराब बा? घर का खाना हो के चार मनई चार मुर्गी खाए लिए। गजब का कैसे बोलती बाटी। जवन डारे होबू, वह रहे दिहो। अब जवन बाभन लोग खाए लिए, ओकरे बाद जानियो कि नून पियल बा कि ज्यादा बा। इतना दिन से खाना बनावत है तो लेके इतना नहीं पता बा कितना नून डारे बा, कितना नहीं डारे बा। नाही अम्मा, हम एकरे नाते कि भाई बहरे के मनइन के खाए बा तो कम ज्यादा हो, यही नाते और जूठ का अलगे निकाल के टेस्ट करी। हम नाही जानत रहन अम्मा, गलती होई है। अब यही नाते कह दिए ना, और कौन बात ही भाई हम। भला छोटका कहाँ गई घुघुटारा? उनके काम देखात नाई बा कि कहाँ है बा? अरे अम्मा, आटा गूंजती बाबू, बैठा नाई क्यों बा? सबका पता बा कि बाबन इतना नेवता है, इतना मनई काम बा, फालतू परेशान होती बाटी। देखो और भाई पटीदारी में से सबके यहाँ चौका बेलना ले आओ और बेल जा तड़ातड़, बाहर छानी जा। दुई मनई बैठ जाए, अब्बे छाने लगी हैं और जहाँ चार छह मनई बेले लगी हैं और कुल हो जाए। जाओ, परेशान ना हो। और चिउरा दही निकरवाई दियो बोरा में से, चूरवा निकरवा दे, पछोरे तो रहन, हम देख लो तनिका, अगर कुछ हुए जाए ना, नहीं पंडित बबने खाए के बा, पता चले वो में बेइज्जती हुए। और दहियवा अम्मा ना, जौन उहे निक्का बा, अमूल वाला आए बा, उहे दहियवा दिहू। ई जौन गौवा गौवा में से आए बा, ओका ना दिहू, महकत बा, उ भाई पटीदारी में चलाई दीन जाई। लेकिन पंडित मन के नीक खवाई अम्मा। हाँ, उहे चलइबे करब, अमूले वाली पंडितन के खवाही हुआ। पंडित वालन के खट्टा उट्टा दही नाई निक लागत है कि जाए के चार मनई घरे गए, कहा कि फलाने घरे खाए रहन, तो इतना खट्टा रहा दही, मुँह हम नाई पारा रहा। चिउरा दही खवावे तो ढंग से खवावे। ठीक बा जीजी, एक ओथुआ पे चूल्हा पे हम बैठ जात बाटी। एक ओरियन छाना, एक ओरियन अगर अपना है खाली होई तो खाली होई, नहीं तो चटकीला जीजी बुलाई लेत बाटी, वो एक ओरियन छनी है। बाकी सब बेलत जाओ, जात बाटी। इका उतरवाई ली का? नहीं जैसा सुखवाओ ना, चुसवा रही तबे पुड़िया से नीक लागी। सुखवाओ ना बहिनी मोटका। इका उतरवाई लो, यहाँ हो, ये बार बार बरत बा, यही पे पुड़िया छान ली जा जल्दी जल्दी। हाँ जीजी, तनिके कपड़ा लेके पकड़ लेतू तो ठीक है रहा। जुसवा देखो ठीक बा, नहीं तो थोड़ी देर और जराई देई। भाई कोनो कमी ना निकरे, नहीं पता चले पंडित लोग कहे कि बनाओ ही ना आवत इनके दुल्हनियन के खाना में बेइज्जती ना होए वाला रहे कि गाँव जवारी में जा जा कहे। देख लियो भाई, हम एक दे अपना झाँक लेतू तनिका, अगर जुसवा ठीक हो तो उतार देई। अब इतना दिन से तोहरे लोग खाना बनावत ही, तोहरे लोग के कोनो अंदाज नहीं बा, देख लो अपने हिसाब से जैसन राखो को हम जात बाटी। देखी तो चिल्लात बाटी नीचे नहीं। हम तो कहते ही अपने उतार दियत बाटी कि हम उतारत बाटी। देखो ओरियन से पकड़ो हो ललका, तू पकड़ ले ओरियन से। एक मनई बस का नाई बा बहिनी, इतना भारी कराहा बा। अरे जीजी, भरा भारी कराहा बा, हमरे बस का बात नाई बा, हम ना उतार उतार पाई दादा, ये तो बहुत भारी बा। जीजी अपना उठाओ आओ, ये इनके बस का बात नहीं है, पता चली कहूँ करइये छोड़ देइहैं, हम जरइहैं, अपनो जरइहैं, पंडित खाते रह जइहैं। चलो बहिनी, इतना पूरी छान उठा जल्दी जल्दी। अच्छा बा दादा, इतना मनई खाए के रहिन। हाँ, अब थोड़ा और बचा बा, इतना छान ली, होई गया काम खत्म। का बे मोटका, पुड़िया तैयार नाई हो बहिनी, वही मांगत हईन बबनवा। हम वो टंकिया में धरे है गरम गरम पूड़ी, लेके जाओ। छोटका तनिका दूरिये रहो, तू तो एकदम सटी हो करैया से, तनिका दूर हो जाओ, पता चले कहूँ तेल के फलका उलका लाग जाए। जीजी गरमा गरम पुड़िया निकाल के दिए तो बाटी ना, जगहिया तो किचन में कम पड़त बा। पंडित जी, और कुछ लाई? भोजन में कोनो कमी तो नाई रही है? नाही बच्चा नाही, बहुत खाना बा, बहुत मियर बनवायो और बड़ा नीक खाना बा। इतना तो यह जवनिया में इतना बढ़िया खाना के नाई खवावत। कितना वैरायटी है, कितना टाइप का खाना बा। अरे हमार पेट तो एकदम लागत बा फाट जाई, तो ना जबरदस्ती तो लोग डारा करत बाटे, कितना का बोला। पंडित जी, आशीर्वाद बढ़िया दियो, तोरे आशीर्वाद का बहुत जरूरत बा पंडित जी। अरे बच्चा, हमार पूरा आशीर्वाद बा, कौनो कमी ना रही तोहरे घर मा, अछना बिछन रही, हमार पूरा आशीर्वाद बा।